पहुँच गए घरे, ना? अच्छा, ई बतावा तू, तू ई हमरे ऊपर चढ़ी रहबू कि उतरबू करबू? जब भी आनंद आओ, तो ही चढ़ी जाए। चला, तब तो तोरे बिट्टी गले लिया या तो ना, तू नखड़ा रख जीजे, हम चलब, हम चलब। अब के काखा तो के धीरे धीरे चलता हूँ। जीजे, हम थक गई है, गोड़ पिरात बा। गोड़ पिरात का करी जीजे, लाद ले मुड़ुआ पे। और का? ये थकाई गयो, तब तो कूदी रहो, चलब हम। तो हमका का पता, हम कहीं गाड़ी लिए आए हो तो। गाड़ी का, जब गाड़ी रहे तबे ले जाए क्या हो, कहीं देखा तो साइकिल ना, गाड़ी की बात करती। चला। का करी, तोका मूड़ पे लादी अपने? और का? आज हम ही बैठ गया, तो जिन लिया, जिन लिया, जा। वो देखा, वो देखा, वो देखा। जिन लिया, जा। अरे? करे, तू हमका एस करबो कहीं जब तोहरे दीदी देखे ही ने, तो दीदी हुआँ बाटे, ये बाटे। अरे बहें के उगारा नहीं परोस देखे, यही बताई दे ही ने, तो तोहू को चपी ही, हमहू को चपी ही। ये बैठी यार, तू घोड़ा ही। अच्छा उठ, उठ तो कल चल। चल, आओ बैठ घोड़ा ये पाव, लग। वो देख, उछरत बहुत जानत रे। ओ, कुछ किहो जिन, ना हम लादे ही पीछे बता देते, अगर कुछ करबू तो ठीक ना होए। बड़ा आनंद आवत का? निक लागत होए ने? अरे मजे के निक लागत, हम बहुत जानते ही। काज फाटत हमार बना, तो कत अच्छे लागे। बतावा गए लिया, ये मेहरार दिए लदी, आए लड़कवन किने, इनका हम छिदा के ले चली। आ चलता ही घरे, एका समझ लिहू। वह ने देख लिहू ना, तुम्हरे गाँव में ढेर चबेल्ला है। आ चबेल्ला के साथे चबेल्ला ही केहू जिन बता देते तोका। ठीक है। हाँ, इतना सुध करे रहू। पहुँच गए घरे, ने? अच्छा, ई बतावा तू, तू ई हमरे ऊपर चढ़ी रहबू कि उतरबू करबू? जब भी आनंद आओ, तो ही चढ़ी जाए। अच्छा, बड़ा आनंद आवत बा, ने? एक ना जानते हो हमार का हालत होत बा। चला उतरा ना, उठा के पटक दे हम तोका। मारू थकाई दे यारू। हम और थक गए। हो लख। अबे ऊपर चढ़ के आवत या तू थक गऊ। हमार कनिया भी रह ले आवत दूर से लदे लदे। अब बोलू जी ने कहते ना खोपड़ी खराब हो जाए हमार। का जीजे का हमें गरमाता? हाँ, तब तो वहाँ गरमाता था, नखड़ान रख चला। जीजा, हे दीदी, हम चलब। दीदी ना आई, ना जाती हैं, दो चार दिन चलब, हम तोका रोटी पानी की ही आऊ। ए दौड़िया थी, पीठी पे लटकाऊ, अबे कहते हो थक गए। करिया तो हमार दो ना होई। ठीक है, फिर बैठी रहो आराम से। एका जान ले, तुमको बताए ना, हमरे गाँव में, हैं, चुंगाड़ा बहुत है। एका बच के रहू। अब जाए कुछ रच के लइ आई, चाय पानी। हाँ, जा जल्दी। हाँ, तो बैठी रहो, जाओ जिन कहता हूँ। और जितना के उतना सुध करे रहो। ठीक है, जा। हाँ, हमरे साथे कहलियो चले, लेकिन अन्य साथ ना बता देते तो। जा, ये हम अकेले बाटी, घर में जाब, डेरा लागत है। दीदी हबो ना है, दीदी को छोड़ दी, हम यहाँ अकेले चली है। जाते ही अंदर कपड़ा बदला ही, बैठी है अकेले। आ जाए सढ़ुआए, लागत बा हमरा कुछ बन जाए, नहीं यार, देखी। का रे सरवा, का वे मजा का है? अरे यार, का गजब कार्यक्रम है, सढ़ुआए ना इधर। नहीं। हाँ? हम तो सोची सारे कुछ चुरावत है सामान। अरे चुराव, चुराव तो ना, ये देखा, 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 घुसरो, घुसरो तुम। हटा यार तू पहले। ए सारे, तू हटा, हटा, हटा। ये सारे देख, देख, ये देख, फालतू ना, कपड़ा बदल, हमको देखे सारे। आज हमार शादी होए। नहीं, पहले हमार शादी। हमार शादी नहीं। हटा यार, तू ऊपर, ऊपर चढ़ा दे। अरे बापा रे बापा, तीन, तीन, तीन जीजा लाए भाई। मेरे जीजा सही कहत रहे। भाई, अब हम कपड़ा बदले के जना भाई, भगवती गार्डन में देख ले। रुको भाई, तुमको बता, रुको एक मिनट, रुको। इतना जल्दी कहाँ चली गई यार? ओकर पतली कमर देखते ही मन नसाई गई। कहाँ गई यार? हट रे साथ। यार। अरे भगवती गाड़ा, ते का लुकात है रे? अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। मैं जीजा सही कहत रहेन, ये छिनरा आदमी भगवती गाड़न। आवा, हम अजुए चली जाते अपने घरे ना, तो बताउब इनका सके। आवा जीजा, अजुए हमारी बताओ तो, रुक जे, रुक जे, बताओ। और का? सही हम ना जानत रही, तो जाना कहा कि हाँ, हाँ, गलती का सब छुड़ावत रहे, हमसे छुड़ा दो, वो बदमाश है। आ जाऊ का? हाँ, का करबा? नहीं, नहीं, बहुत नीक है, तो का गजब निक लागेलू सूट सलवारवा में। ना, नहीं, बहुत नीक है। कौन दिक्कत है भैया? यहाँ ना आवत है, ना आवत है, हमसे तो आवत रही थे। तू ना रहू ना, तो हम से घर रखावत रहे। जान से रखावत रहत। हाँ, हमार नाम जवन है, वो है सुशील नाम है, इनका नाम शुभम है। और सोमनाथ भैया हमसे आवत रही। बैठे आवा, बैठे, कुछ बात आवत रही जीजा, मैं तो कब हाँ, तो हमका बोली थोड़ा, हमका ना बोली, जानता हूँ, हमका बोली ना। हाँ, कहाँ देखा भाई इसे? अरे का? देखा, फूट ही नहीं। ना, फूट, का फूट जाए? का फूट जाए? वो टूट गया। अच्छा, हम तो सोचे कुछ दूसरा। बहुत खूबसूरत गजल लिख रहा हूँ तुम्हें देख के आजकल। मगर लूटो, आइए नहीं हमें देखा। ये बतावा, तोहरे शादी बियाह ना जाए? अच्छा, एक गाना हम वाह, वाह, का करबा? ना, अब का करबा तू? अरे पूछा भाई, नहीं, का करबा तू? यही शादी करवाई दे, और का हो? एनसी, एनसी करब हम, बिस्को पड़ी सब मोलाई के। नाही, वैसे सही कहा था, इनकर मुँह नहीं वैसे बा। हाँ, सुअर वैसे गाय। आवे के। और सुअर की लड़ी है सब। भगवती गाड़ू हमें दुआर दुनिया चला जात जाया। अरे ना, है सड़ुआन देखा। अरे। नहीं। लाइन नहीं। ए जीजा, इनका से समझा लिए से, हमसे कब से उल्टा सीधा बात करता आत गए। अरे सोमनाथ भैया, हम तो ऐसे, अरे तोरा, ए, दोनों जने कब बस करे, एक आदमी सड़ुआइन चटनिया चाटा करा। अरे नहीं भैया, हम तो, अरे तोरे लगा ऐसे कुछ काम रहा। हम जात हन। ई का हुआ है ससुर हुआ? तो का नहीं है करते हैं हमारे घर? अरे भैया, आप लगे आ रहे हैं। हाँ। हम कहे, "आओ, चली मछरी उछरी मारी आई।" हाँ। तब देखे, अकेले बैठी रहे ना, अरे, हमने सार कान कौन हम कपड़ा बदलत रहे, ऐसे आई, यूं झांकत रहे ना। हम ना झांकत रहे। पहले शांत रहा, तो का, बिल बिल दुकान देख के ना पहले चाहिए, शांत रहा। जब वो बिल कराए, तो हम का करी? अबे जानता हूँ, पलस्तर ना है, ना। का झांकत रहा तू? हम ना झांकत रहे। सड़ुआइन से पूछ ले। नहीं, हम ही झांकत रहे। नहीं, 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 वो नितिन झांकत रहे, नहीं तो हम कहे कि मैं ना झांकत रहा, दुनिया झगड़ा करता, हम देखे ना जना। तो यार, ये तो हमारे सड़ुआइन झांके। ना, ना। हैं? झांके नहीं यार, भैया पूछ ले। अच्छा भैया, मछली मारे चलो, मछली तरवन जो ना ढेर लगी मारे, आप कह रहे हैं मछली आवे ले जाके, हम कहे चलिए मछली दे देई। अच्छा, मतलब इनका ना फुसलाए पात, सोचता हमका फुसलाए ना, ना। फुसलावे के ना, अरे के है भैया? नहीं, तोहार बियाहवा ना भे ना, वो सोचा था, हम समझत रहे नहीं, तोहार। के है, मतलब, जनाब तहीं भादन की है, लेकिन पता नहीं के है। चुप! ये मार सड़ुआइन है। अच्छा। तो भैया, जाना, आपके लिए 2 किलो मछली एक्स्ट्रा रखे। ना, निकल ले से। जाता है भैया, अब आप गुस्सा में है ना, सड़ुआइन देखे के बाद आप हाँ, तहीं निकल ले। हमारा ये सब्जी ध्यान दे रहा। ये खड़ा है, हैं? चला अब जा आराम से घरे में। अब इतनी देर से घोड़ैया लाद के हम लई आए तो का? तरज के हमार ख्याल करे चाहिए ते, नहीं ते चार ठी का तोहार ख्याल करी? गोलिया के बैठी यहाँ। जीजा, तोहार काहे के मतलब का है? अरे, काहे के मतलब, तू जान तो हमार दुलारे के सड़ुआइन हूँ मैं। हम बतावा तो का घोड़ैया लाद के लेके आए, तो तोका सोचे चाहिए ना कि जीजा कुछ पानी वानी पी के दे दी। घरे में। हाँ, तो जा, लेकिन निकेरू जी नहीं अब। जब बोलाई तबे निकेरू, ना तो फिर उधर नहीं आ जाएंगी। आवा सारे, एते के सुशीलो बाबा, ई देख ले ससुर के नाती ने, बस लबा लबा जीभ निकारत रहे कि चली बस सोमनाथ भाई के लगे चली देखी तो आई हैं सड़ुआइन उनके। तौने पाए हमका मछरी और रोहू खियावा। जय राम भैया। कैसे, मतलब तुसे फिर चल पर? अरे नाही भैया यार, सोमनाथ भैया यार, कुछ जनता का हम कहे संदेश दे दे। अच्छा। हाँ, हे सड़ुआइन। अरे, ई तो हो रोज ही होत रहे, झांकत रहे। हाँ, भैया लोग, जिन झांका करा। थोड़ा आप सब ध्यान दे देइए, वीडियो एक मनोरंजन के लिए बनाया गया भाई, बस आप लोग लाइक और शेयर जरूर कर दे जाइए। सड़ुआइन हमारा है भाई। अब चैनल को सब्सक्राइब करिए, अब सब ज्यादा का देखत जा, फैलावत जा, शेयर करत जा। रज हाँ भैया, कमेंट वो कह देवा करा कमेंट यार, कह दे मतलब जा हमसे भैया। बढ़िया बनई था कि ये हमारे मित्र हैं, पप्पू कॉमेडी, नितिन कॉमेडी शो। भैया लोग, आप सब थोड़ा सहयोग करिए, हम से थोड़ा आगे बढ़ा। भैया, हाथ जोड़ के विनती है यार। यह वीडियो सिर्फ एक मनोरंजन के लिए बनाया गया, ऐसा मत सोचिएगा कि हाँ, कोई सड़ुआइन आ जाए तो आप लोग गिल। हाँ, ना, पदे में लगती हैं, लेकिन ऐसा मत करिएगा। गलत व्यवहार नहीं। हाँ, गलत व्यवहार नहीं। भैया, वीडियो का आनंद लें। नमस्कार।